भैया, ए भैया। अरे अगवो बोलबे भैया के नानी, कि भैया भैया करत रहबे? ऐसी ज्यादा दे ना पाउब हम, बची हमरे लगे 500, 300 तोका देहई। हम बता देब जाई के। बता देबे, बता देबे, बता देबे, बता देबे, बता देबे, बता देबे, बता देबे। और भैया शुभम, का हाल है? ठीक है भाई। का होता? ये गोबर वोबर काढ़ा था यार भाई। का था यार, थारी गड़िया देते यार। फिर गाड़ी भैया? गड़िया तो है यार, ले आए। गाड़ी ओड़ी ना ना यार। हैं? गाड़ी में तेल ना ना भाई। तेल ना ना? नहीं। अरे यार, देते यार, तू यार मजाक जिन करा। तेल ना ना यार, मजाक थोड़ी करता ही। तेल ओल ना ना यार गाड़ी में। का बोले, गड़िया नहीं दिए यार? कल से वैसन खड़ी है। का करी? अरे यार, देख लिया यार, जाई फिर। जा भैया, गाड़ी ना ना यार। हैं? नहीं, नहीं। तोरे बाबू कहे यार, सामान लावे जाए का है। बाबू कहे हैं? और का? वो तो खेते का है। अरे तो वही भेजन हमको मोबाइल फोन करके, कहे जा गाड़ी ले आओ, उनके सामान ले आवे का है। गड़िया लाई ले जा, चला जा सामान ले आवे। तब आई का हुआ, हम आई अपनी मर्जी से। कहो उनका सामान लावे का है, हमको तो नहीं बताएन कुछ यार। अरे यार, हम उनके लगा बैठा रहे हैं दुकनिया पे, कहें जा गड़िया हमारे ले, सामान लेता हुआ। अच्छा। सही बाबू मंगाया? हाँ यार, मजाक थोड़ी करता ही, बतावा इनका यार, सोचा था मजाक करता ही। कैसे यार, तोहसे मंगाए ना सामान। ले। कहाँ खड़ी है? वो अंदर है, टीनोक लगा, ले ले। हैं? ले ले, टीनोक निचवा है। टीनोक निचवा है। जात ही यार। जा ले ले। ठीक है। भैया तनी जल्दी आया यार। हाँ, जल्दी ना हो। यार, कहूँ काम आ जाता। जल्दी ना हो। और ज्यादा ज्यादा आधा घंटा में आवत है। हाँ, जल्दी आया, सामान वाला के बस आवत है। ठीक है। हाँ। कहो भोले। हाँ। कौन वाली गड़िया लेन जाए? दुई गाड़ी खड़ी है। अरे यार, दुटिया चला, वो गाड़ी लिया जाए। तो ओमा चबिया लागे याली, हम तो कहती नहीं कहीं ले चला। चला के। हाँ? दाम मिले बढ़िया। एक दाम बढ़िया मिले ना। आवा, चला जाए। चला। बताया जिन लेकिन उनसे, हाँ? ठीक है, मैंने बताया। कहो, वो तो हइये ना अनबे कहाँ गा? का करी भाई? हाँ? का करी? अरे यार, आवे दिया तनी के। आवा दे। हाँ? आवा। और हो? हाँ भैया। अरे यार, तोका कब्बे लगत रही ये गड़िया लाई। ये गड़िया? हाँ। यार, ये तो कैसे होइ गया कि तरवा वरवा सब निकल गया। कितने बेचत है का? मांगत तो 10,000 ही, 10,000 खाली ना देबे का। ना है यार भैया, 2,500 रुपया देब यार। कहो तो 2,500 देता हूँ। नहीं रे यार, 5,000 दे देते तो ठीक रहा। अरे यार, कम से कम यार, कुछ तो बढ़ावा यार। नहीं यार भैया, 10 कहा था ही, यार, एक कटाइन में लग जा का यार भैया। ओसे हम ना जाने, देखा तोरे ना एकदम गाड़ी लाई, टनी टनी यार, तेल एकदम फिट है, में कोनो तेल एकदम भरा है। तेल एकदम भरा है, ला देख ले, चाबी लग देख ले, चाबी लग देख ले, ले। चाबी नहीं रुका। तेल है एकदम यार। हाँ यार, तेल की कमी ना है ना। बताओ कितना देता? कितना? 8,000 ले लिया यार, छोड़ दे, अब का करबे करबे। का बोले? चार तू ले ले, चार हम ले ले। ठीक है। लावा, 8,000 दे। तेलवा है बिना तेल है यार भैया, तेलवा नहीं, नहीं तो देखे छलकत गया एकदम। तेलवा है बिना 8 दे देते नहीं, 2,500 दी बस यार। लावा। जल्दी दिया, चली। कितना दी? दे दे। पूरा लेबे यार? अरे तब जोन हो दे दे, ओकर बाद में दे ना होई तो। ले, ये 300 रुपये ले लिया, बाकी संझवा कहीं आउब तो ले ले। हाँ, ठीक है। ठीक है। हाँ? संझवा कहीं ले ले, है ना बाकी? चला, ठीक है। ठीक है? ठीक है। को भैया, केकरे नाम पे है गड़िया यार? गड़िया भैया हमरे बाबू के नाम पे है यार। तो ट्रांसफर वांसफर करोगे? ट्रांसफर हम खुदे करवा देब लाई के, उनके अंगूठा लागे, उनके अंगूठा लगवा लेब, का जो हमरा ट्रांसफर कर देब। जब तोहका ट्रांसफर कर देब, तबे पैसो हमका देहा, अबे जिन देहा। तो 300 रुपया ले लिया। 300 तो है हमका। हाँ, बाकी का ट्रांसफर करवाए तो वहीं ले लिया पूरा पैसा, ठीक है? का बोले ना? ठीक है। ट्रांसफर जब करे भैया, तुरंत पैसा दे दिया, वो लागे। ठीक है। यार, गड़िया तो बहरहाल बढ़िया गाड़ी में यार कौनो कमी ना है, अभी एकदम टनी टनी यहाँ चढ़त ना रहे, बस हम जान लगले चला जाए, बस पैसा कमी है। हाँ यार, अभी ज्यादा चलियो नहीं ना। ठीक है। चला ठीक है, हाँ? गाड़ी भैया एकदम पलटीना गाड़ी, अब एवरेज बढ़िया एकदम। अरे 80-90 का एवरेजवा देती भी ना तो का 8,000 देता नहीं तो देत ना। 80-90 का एवरेज देती है, कोनो दिक्कत है नहीं, ठीक है, चलता ही। मेन एवरेजवा की दिक्कत ये है, एवरेजवा तगड़ा देता ही बिना पैसवा पाई जाता है। नहीं, नहीं, बढ़िया गाड़ी। ठीक है। एक भाई जल्दी, जल्दी, जल्दी काम करा ले, ठीक है? हाँ, हाँ, एक तुरंत भाई, भाई का कानपुर भेज दे भाई। ठीक है। ठीक है? ठीक। भैया, और कुछ साइकिल वाइकिल का ठे यार, लहौते कतहूँ से यार। यार भैया यार, देखा, देखा थी जिनिस कही यही। हाँ। देखा, अगर दे दिहे तो ओकर लायक पोर्टेबल में एकदम साइकिल। हाँ, गदेलवन को पैदल जात हैं स्कूलवा यार, नीक नहीं लागत। नहीं, बस भियाने ठीक है। तो हम साइकिल दवाई थे। ठीक है, बढ़िया साइकिल लाया। ठीक है। रेंजर वाली। चलते हैं। ठीक है, जय राम जी। चला भाई, गाड़ी मिली यार। एक तो इतनी बढ़िया गाड़ी मिली है, एवरेजवा तगड़ा देत होए। यार, ये तो स्टार्ट ही नहीं होती है। भाई, भाई। सरहज के जब देखो कजरा, रजऊ मारे लागो नजरा, सरहज के जब देखो कजरा। जय राम दादा। दादा ऊंचा सुनत ही, तनिक तेज दादा, जय राम। जय राम, जय राम। और का हाल है? ठीक है बेटवा, केस? अरे बस ये है, तनी साइकिलिया लइ जाए, जात रहे नेउता खाए, हमार साइकिलिया पंचर होइ गई रही। वो साइकिलिया अपन दे देते हैं तनी के। साइकिलिया तो नतिवा के हमका पेंसिल निकरवावे जाए के रहन बेटवा। कब जाए का पेंसिल निकरवावे? अबहीं जाए का आधा घंटा में। अरे हमका ज्यादा टाइम ना लागे, ज्यादा से ज्यादा 1 घंटा लागे, जाते ही बस लौटब। या जा बाबूगंज, बाबूगंज से लौटब। 1 घंटा बैंक ये बंद होइ जाए बेटवा। अरे आज सोमवार आटे, सारा दिना खुली रहे, परेशान जिन हुआ तू। कहाँ जाए, बाबूगंज? बाबूगंज जा, बाबूगंज ले आए चला ना वैसे। अरे तो जौने हमरे सथवा बाटे ना, तो लिया जाए का है। इन्हों लिया जावे? हाँ, ज्यादा टाइम ना लागे। जल्दी ना आया तनी के। जल्दी ना हुए। का बेटा, ले जाए। वो एक पार्ले जी बिस्कुट लेते आए दो पैकेट। पैसवा दे दे, फिर लेते हुए। अरे लेते आए, ले ले पैसवा, वो रिश्तेदार आवे दे, हाँ, लेकिन पैसवा, ठीक है। रिश्तेदार आवे वाला है ना। ठीक है, ठीक है। हाँ, बिस्कुट नहीं, जल्दी लेके आए फिर। चलो। ठीक है? ठीक है, ठीक है। चलते ही। यहीं आओ बेटवा। बिस्कुटवा तनी कहते ही पार्ले जी वाला वो लेके फुफ्फा आवे वाला है ना। 5 रुपया वाला ना? हाँ, हाँ, 5 रुपया वाला। दो तीन पैकेट ले ले, हाँ। ठीक है। ठीक है, पैसवा लेकिन दे दे, हाँ। लेकिन जल्दी आया तनी। हाँ, हाँ, जल्दी आओ, बस जा, बस आओ। हाँ, बेटवा। हाँ, दादा। वो कहते बिस्कुटवा लेते आया तनी जल्दी। बिस्कुटो लेते, और कुछ लावे का? चीनी, चाय पत्ती, दूध? नहीं, बस लाए हैं बिस्कुट। मिठाई उठाई नहीं लावे का है? नहीं, बिस्कुटवा वो अरे, कोनो चीज बतावा, लेता है, मिठाई हो, उठाई, जोन कमी हो, बिस्कुट उस्कुट मंगाई लेता है, नमकीन उमकीन, चाय पत्ती, चीनी। नहीं, आहे ओकर लाए रहे, वो बिस्कुटवा भुलाइ गया है। रसगुल्लो मंगा ले, रिश्तेदार आवत हैं, फुफ्फा आवत हैं, तोरे रिश्तेदार आवत हैं। भैंस लागत क्या है? भैंस यहाँ लागत है, मेरे घर में है भाई, दूध है। मिठाइया लेता ही, रसगुल्ला लेता ही। पैसा ले, पैसा ले, ले। पैसा कहाँ बा, तू बताओ तो हम तोसी ले। तो अबे वृद्धा वाली पेंशनिया यार नहीं आई। नहीं तो रहा दे, ठीक है, हम तो कुछ ना। बिस्कुट, हाँ, बिस्कुट लेता हूँ। ठीक है। ठीक। हंसे पे देबै सौआ, या चुम्मा पे पंसौआ, हजारा देबै गोरी। देखा यार। का करी भाई? खड़ी करा। खड़ी करा। कहो आ जाओ, गायब है यार, फिर गायब है यार। फोन मिलावा। फोन लाओ तो बताई। ले भाई। उठाइए ना। हेलो। हाँ भैया। आवा यार, साइकिलिया लेके आ ही यार, लहाए बाटे एक जने से, आवा जल्दी। कौन वाली साइकिलिया यार? रेंजर या भैया, एकदम नई, एकदम साइकिल टनी टन है, जल्दी आवा। अच्छा, बस 2 मिनट रुका, तुरंत आओ। बस, ठीक है। आवा तो ले, बैठा आवा। खड़ी कइ दे यार, खड़ी ना होती है। बस कहो। हाँ। साइकिलिया ले आवा का? हाँ। एकर कितना मांगा जाए? चला मांग लिया जे हाई फाई हो। हाँ? Hi fi. हम तो कहती है कि 2000 मांगा जाए, हम करत करत 500 आए जिंगे, हम जानते हैं उनका। ठीक है। ठीक है? ठीक है। चला ठीक है, बोले जिन तू है, तैयारी बनाए रहा बस। एक रख ले, अंदर रख ले। का हो भैया? हो? हाँ यार, साइकिलिया लाया तो यार, बहुत बढ़िया। कै रुपया के मांगत है? एक भाई मांगत है 2000 रुपया, ऐसे कम देना। यार भैया, सब यार भैया, रेंजर साइकिल आटे यार, एमा देख ले, सब कुछ एकदम ठीक ठाक है। रेंजर आटे, सादी मोदी साइकिल ठीक तो है, लेकिन एमा हौने नहीं ना यार। अरे वही यार, रस्तों में निकल गया हूँ ना यार। अच्छा। हौ ना, ठीक रही यार। ये का यार, 300 रुपया देब यार। ए भाई, 300 रुपया ना दे पाओ, पूर पार सही बते, 500 रुपया लागे, ऐसी कम ना लागे। देत हो जाए, नहीं चली दूसरे के दिन हम। यार, साइकिलिया नीक कम लागत क्या है? 500 रुपया लागे, नीक का, चल, चला के देखा यार, को बोले, चला के देख ले। अबे चला के तो हैं? चला के लाया है? और का यार, चला के लावत ही यार। एक एमा, एमा कागजो ट्रांसफर करबिया? एमा कौन कागज लागे? गजब यार आदमी यहाँ के यार। साइकिलिया आई? दादा के आता है। दादा क्या? चलो ले, ये कह 300 रुपया ले ले यार। 300 रुपया लेब ना भाई, सीधे सीधे 500 रुपया ले, बेसी ज्यादा किसी चाहिए ना करा, ठीक है? पूरा लेबे यार? पूरा ले। अब पिछला अबे वो दिन वाला दे ओकर कागजवा चलबे ट्रांसफर करवाबे तबे तो अउबे। हाँ, ठीक है, संजोग चल के ओकर ट्रांसफर करवा दे गड़िया कागजवा। हाँ, संजोग चला ट्रांसफर करवा देते ही। ठीक है, अभी चलते हैं। ठीक है। चला भोलिया, चली। अरे यार। आहे ना सारे ने यार गड़िया लेके गए, कहन आधा घंटा में आवत है, तैयार है यार, जाए का ससुरारी बड़ा लेट होता है। सारे ने अच्छा चूतिया बनाएन, 3 घंटा हो गया, कहानी का करता है। भैया। आ गया? भैया, आइए। भैया, ए भैया। अरे अगवो बोलबे भैया के नानी, ई भैया भैया करत रहब्या। कुछ कहा था, सुन ले। का? गड़िया हुई दुकनिया खड़ी करे रहे, सामान लेत रहे। हाँ। गड़िया कौनो चुरा लई। हेरवा दिया? हेराए का, दुकनिया सामान लेत रहे, मुँह मुना करे रहे, गड़िया पीछे खड़ी करे रहे, कौनो चुरा लई। और ये कहाँ रहे हैं? अरे यार, इनका लग रहे सामान लावे, दूसरी जगह भेज दे रहे हैं। अरे यार, तू सब कहाँ चला गया, कहाँ हेरवा दिया भाई? नहीं, दुकनिया पे गए रहे, दुकनिया खड़ी के पिछुआ, अगवा सामान लेत रहे, पिछुआ गड़िया खड़ी कर दे रहे हैं। अरे यार, का बताई, एकदम तैयार है यार, ससुरारी गाड़ी मार डाई मेहररुआ मा यार। अरे, का बताई भैया यार, अब चुरा ले तो का बताई। अब तू तो कहा पापा मांगत ना हमरे गड़िया। अरे तब लाई ये सामानवा लावत करे हुआ है, वही सामानवा लावत करे है। अब चुरा ले तो का करी हुआ, वही सामानवा लाई के रहे। तू तो कह दिया हो ये हेराई ये। अरे तब का करी, चुरा लेहन तो। चुरा लेहन। इमने सारे देत ना रहे गाड़ी, तो सारे कहेन कि बाप तोरे मांगत ना, बाबू मांगत ना गाड़ी। कौन सामान में गए, जन गाड़ी बिलवा देहन। खरीद बोले से पूछ ले, अगर हमका ना करत हो तो। अरे तो पूछ के का करब यार, गाड़िया तो हेरवा दिया तू सब यार ले जाए के। पूछ के का करी अब? अब का करी? आज मुँह बना देता। मुँह बना देता। अरे बाबू, भेजन सामान वाला हमारे, अपने मर्जी से थोड़ी करे ये। वो तो कहेन जा सामान ले आवा। भेजन। सामान लावे गए, अब वैसे तू आ, वैसे हमरे बाबू को वहाँ जिंदगी में चढ़े यहाँ साइकिल से, गाड़ी का करे? गाड़ी जात यहाँ सामान लावे, साइकिल ना जा पावत रहे, हाँ? साइकिलिया से कहाँ चला जाए? जब गाड़ी दूर है, सामान लावे तो साइकिल, गाड़ी मंगाए तो गाड़ी लावे गए। हमको नहीं है, गाड़ी चाहिए हमका बस। चलावा, चली हो। कहाँ जात है? कहाँ जात है? कहाँ जात है? घरे जात है। ओकर हिसाब किताब के जा पहले। भैया, हिसाब किताब ना जानी, तोरे बाबू गाड़ी मंगा रहे हैं, तोरे बाबू गाड़ी चोरी होइ गई, उनसे बता दे अपन। जहाँ करे, वहीं चला, तोका दिखा दी कहाँ करे। हम जाने तो इतना, सीधी सी बात। चलाओ, चलो। चलो। ये सारेन गड़िया हेरवा दे। का करी सारेन का यार, हमका लागत आ सारेन हेरान ना आया है। ये सारेन दारू सारू पी डाइन, हमका लागत आ बेच बाच के। आवे दे बाबू, बाबू पूछी तो पता चले। कैसे जा ससुरिया यार, मेहररुआ जान चार बात और बोले हमका। गड़िया सारे हेरवा देना, एक पनु कब आवत नहीं हमरे सामने। यही बिना गाड़ी सारे के देख ना, ना रात। का हो, चंदा ई सब बराबर करबे? अरे यार, अब देखा मिली तो है यार। हाँ, देखा। ले। ई का देता भाई? अरे देत है, जौन मिली है, वो देत है। नहीं रे यार, हमका बराबर देना। 200 ले ले। नहीं, तू कैसे ज्यादा लेता? अरे यार, तू ज्यादा काम करे बाटे, ज्यादा लेता ही, हमार का बा तो का? बता दे जाए फिर। का बता देबे? बता दे। 600 रुपया बची है। अरे मैं 300 रुपया, 300 रुपया के लिए दारू, बची 300 रुपया। और दारू तू पी ले, ठीक है? नहीं, हम दारू वारू ना पिए, भाई, हमका पूरा हिसाब चाहिए। हम कहा था ही, हम ऐसी ज्यादा ना दे पाउबे, तू कुछ काम करे नहीं यार। हम बता दे जाके। का बता देबे? का बता देबे? का बता देबे, हैं? का बता देबे? दिमाग खराब करता। मारो भाई, एक घंटा सही हो जाए। जाती बता दे। कहाँ जाता बतावे? जाती। ले, 100 रुपया ले ले, बोले जिन ज्यादा, ठीक है? नहीं, हमको 500 चाहिए। पागल है यहाँ का यार, 500 तोका दे देब तो यार हम का करब? और का? ले, ऐसी ज्यादा दे ना पाउब हम, बची हमरे लगे 500, 300 तोका दे। हम बता दे जाए। बता देबे, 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 हैं? क्या बता देते? बता दे। एको रुपया ना देब तोका। बता दे। जाते। का बताऊँ, का बताऊँ? का बता देबे? जा। जा, बताओ, जा। हाँ, जा, जा, बता दे, जो उखाड़ को उखाड़ लिए, जा। जा। 500 रुपया मिली बची, हम ससुर झगड़ा करती हैं। कैसे तो काम गांठे है। जा, बता दे, जा। देख ली थी। बता दी, इनाम मिले, चार लात मारे आज, बता दी यार। भैया, भैया, भैया। का बोले, फिर आइए ते? जौन गड़िया दे रहा ना, बेचे रहे। बेचे रहे? हाँ। और ससुर उनके सामान क्या हेराई गया, हमरे सामने हेराई गया, मोमो चला गया, दुकान पे खड़ा रहे। हम चला गए सामान ले भैया, हमको 300 देने मन से बेच के। अच्छा, तबे तू बतावत यहाँ, कम पाए यहाँ। कम ना मरबो बहन होई। हाँ, हाँ, तबे तू आया बतावे। और उनके सामान कहा था, हेराई की गड़िया, हम दुकानी चला गए रहे, यही दुकानी चला गए रहे, वहाँ के मेला में खड़ी रही। फोन लगाओ भैया, देखा ही है। फोन लगाओ, नंबर थोड़ी ली नहीं उनके हम। तू तो जानत होबे ना कहाँ रहत है। हम तो जानबे ही करी। चला। चला। चला, मैं 100 नंबर बुलाई, तुमका देखा। हाँ, बैठा हूँ। अच्छा, जौन हरियर हरियर पहने हैं नहीं है का? हाँ। अच्छा। तू जा, हम जाब ना भैया, मारे यहाँ गए। नहीं, तू निकला। ससुर गाड़ी चुराए, बहुत खुशी दिखाता है साला। तू निकला। ठीक। बैठा तो है यार, बैठा है ससुर, बहुत खुशी है भाई, बताई नहीं ससुर। हेलो, हाँ नमस्ते साहब। साहब, हमारी गाड़ी हेराई गई बा, एक FIR लिखे के रहन। साहब, चोरवा के हम जानी, जौन चोरा के बेचे आए। हाँ, हमार नाम शुभम है। हाँ, हाँ, वहीं आवे, तेवराइन के मशीन के पिछवारे आवे, बगिया में। हाँ, हाँ, वहीं डेयरी के लगे। हाँ साहब, जल्दी आवे साहब, रंगे हाथ आप पकड़ सकत हैं ओका। और भैया, कैसे हेरान गड़िया है? अरे यार भैया, बता दे, दुकानिया बैठा रहे यार। यार, बहुत समस्या होत है, जान ले, कहूँ आवे जाए बिना, जान ले यार, पैदल तो बहुत दिक्कत होत है अब हमका। तो? तो का? चला गवाही दे यार, चला FIR और करी यार, रिपोर्ट लिखवाई, हेरान यहाँ गाड़ी हमारे। भैया, कल तो जाब, हम सीधी सी बात क्या है। तोरे बाबू कहे रहे, तोरे कैसे ना जाबू तू? ना जाब यार। हेरवाए तो ही ना, हाँ? हेरवाए तो ही, तोरे बाबू कहेन कि हम अपने मर्जी से गए लेके आओ गाड़ी तो आए। हमका जाना घर अरे यार भैया, जाके सिर्फ इतना कहा, कहा तो कि बस हेरान यहाँ गड़िया, इससे तो आसानी लागे बस हम। तो कितना गरमात हम जाब ना तोरे साथे। अरे यार, गरमाम ना यार, गाड़ी हेरवा दे, ले जाए नई गाड़ी ससुरारी को। हाँ। बताओ तो गरमात है। हाँ, गाड़ी हेरान है, जा थाना में रिपोर्ट लिखाओ तो अपन थाना वाले समझ नहीं होगा। हाँ, तो सथवा चला, चला ना यार भैया। जा यार, ये तो साथे रहने का बुलावा जाए। अरे यार, ओका का ले चली यार, हेरवाए तू आ यार भैया। उन्होंने समझ ससुर रहे ने। के रहन है? बोले। अरे यार, हम ओका ना भैया, तू मांगे यार, हम तोहरे विश्वास पे गाड़ी दीन रहे, समझा? हम जाबू ना, ये बात है, गाड़ी को काम है। जाबू। नहीं यार, चला यार भैया, जानता यार भैया, गाड़ी हेरान में भैया, 50-60 हजार की गाड़ी यार भैया, आवत क्या है? अरे यार, हमारे पीछे पड़ जा, हम ना जाबे यार भाई। अच्छा, बैठा, बैठा, जिन जा, चला, बैठा। कैसे हेरान, कहाँ हेरानी तो बतावा। जौन दुकानिया में गए, हूँ दुकानिया में सामान कहाँ गए यार? बाबूगंज के लगा, चौराहा पे। चौराहा पर रही? अमेठी रोड पर रही, प्रतापगढ़ वाले पर? प्रतापगढ़ वाले पर। अच्छा। हेलो, आज कितना देरी में हुआ? हाँ, ऐसे काम है, तनी घूम निपटा दी। ठीक है। हाँ, ठीक है। भैया, हम जा रहे हैं, काम है। कौन काम है? के के फोन आया? अरे दोस्त यार, जो जाए के रहा। अरे तो बैठा जाया भाई यार, कहाँ देर होती है का? तोहरे चक्कर में हम ना रहा भाई। अरे तो बैठा वहीं जाया। अपन जा थाना में रिपोर्ट लिखाओ, तो आज उनका काम अरे सथवा चला, चला भाग, भैया दे सकत है यार, हेरवाई डाय गड़ियो के बाद यार, चलतो ना आया साथे तू यार। कहाँ जाई हम यार, कहाँ जाई बतावा? अरे सथवा चला, बस इतना कह दिया कि हमरे साहेब हेरान यहाँ, हम गवाही यही बस। हम अहिन तो कहाँ गड़िया लेके गए, हमको तो बारे पता। हाँ तो यार, हेरान यहाँ गड़िया, तो हिन से हेरान बा यार, इतना तो कह सकत है यार। अपनी मर्जी से यार, मतलब गाड़ी चली गई ऊपर से यार, तो ऐसे तो आ यार, कैसे काम आ ना जाबे यार, का करबे, तुम्हें जाब हम। जा बुला दे, बुलाओ पुलिस थाना, जो कहे वो कह ले जा। हम ना जाब कतो। बैठा है, जाए यार, कहाँ जाबे? अरे अब चली का? बैठा 2 मिनट। फोन के करे राम भैया? नमस्ते साहब। शुभम के का नाम? हमारा नाम है साहब। चोर कहाँ बा भैया? या। अबे, भैया साहेब, हम कुछ ना चुराए साहेब। साहेब, ये चुराए साहेब, इनके साथी हमका बताए साहेब, साहेब। साहेब, हम कुछ ना चुराए साहेब। साहेब, कुछ ना चुराए। तो का सोचा? तो का सोचा, कैसे आज फुसलाए लागे तो सी है? साहेब, कुछ ना चुराए साहेब। चुरउबे? साहेब, मैं गाड़ी चुराए बा। हमार गाड़ी के का बेचा, सही सही बता द्या, नहीं सब मार के एकदम गर्दा कर दिए तो। साहेब, रेंचूस बेचे रहे हो, नहीं रेंचूस है। साहेब, ऐसे कह दे, फोन लगावे। फोन लगावा जल्दी। कह दे, हवाई जहाज अब की चुराए, देख, फट से उड़ा आए हुआ है। हेलो, कहाँ बाट्या? कहा तही आवा कि हवाई जहाज चुराए ही, उहे बेचे का है हमका। आवत हा? हाँ, ठीक है, आवा। देखा साहब, मैं फट से सुनते मान आए, वो हवाई जहाज के नाम। ठीक है, आवा जा। साहब, लुकाई जा पीछे तो। लुकाई जाती। हाँ, लुका। बोला बेटा। बोला तो ही। हाँ, बैठा रहा, तू जाए ना, ना का। कहाँ बा भैया हवाई जहाजवा? अरे यार। यार, ये का कर रहा था? अरे, तो हम का करी, अब जब हम पकड़ा गए, तब तू हमके जैसे साहब, हमारा काम है कबाड़ खरीदब केवल। कौन कबाड़ खरीदब? अरे, हम कबाड़े खरीदी। हाँ, बैठा तो अगर कबाड़ खरीद सकता, चोरी गाड़ी ना खरीद सकता, कबाड़ खरीद सकता यार। बताओ, गाड़ी खरीद रहे हैं इनसे? अरे, तो हम कबाड़ तो खरीदबे करी साहब। कबाड़े खरीदे बिना साहब का बुलाए यही। खरीदिया कबाड़ साहब, बेचबे? भाई यार, तुम्हारा बेकार के जाए यार। अरे, तो हम का करी, अब जब हमका पकड़ ले, हम का करी? कहेन बुलावा, जैसे खरीदे यहाँ बुलाए, तो का हम अब पुलिस थाना कह दे यहाँ। हवाई जहाज के नाम सुने, दौड़ के आया। अरे, तो हमका कबाड़ खरीदे से मतलब है यार। कबाड़ कितना खरीदे रहे हमसे गड़िया? 8000 रुपया दे रहे हैं। तो कितना दे रहे हैं इनका पैसा? 500 रुपया दे रहे हैं इनका बस यार। 500 ना दे रहे हैं, 300 रुपया गाड़ी दे रहे हैं, कहेन बाकी है बिहान देबे हो। तो पैसा ना दे रहे हैं पूरा। अरे तो फिर पूरा पैसा ना दे रहे हैं? नहीं। पैसा दिखाओ, सुन लियो। गड़िया का करे? गड़िया साहब कानपुर भेज दिन, चली गए तो बाहरे। कागज वागज पाया है? कबाड़े में कागज के कौन जरूरत क्या है? साहब, ऐसे कह दे, हम गाड़ी के पैसा दे, मार डाउबे कम जान से मैं। गाड़ी के पैसा दे, जोन बाकी रहन। पैसा बस, हट। वो हम का करी? साहब, इनका तो ये थाने ले चला, गाड़ी गोदा गिराओ, तब ये बताइए। हाँ, ले। क्यों रे?